भुजिया रोटी दाल भात, खात खात बीत गइल कई रात। मछरी भात खिया दा हे बनवारी, मछरी भात खिया दा। ससुरे में सभे शाकाहारी बाटे, मछरी भात खिया दा। भुजिया रोटी खात खात बीत गइल कई रात। यह सैतिया खनवा पता नाई काहे नीक नाही लागत है। कुछ चटकार मिल जात खाए का तो मजा आई जात। हाँ, वह दाल भात रोजे रोज यह सैतिया तो खनवा काटे दौड़त है। यह मन कहत है कि तनिका चटर पटर मिल जात, मछरी मुर्गा तो बड़ा नीक रहा। लेकिन कहाँ मिले मछरी? हमरे बनवारी नाई कहते कि तनी जाई चौराहवा पर से मछरी या मुर्गा ले आई, खाए लिया जाए। कब्भौ नाई कहत दहिजरा के नाती। बहुत दिन होई गए नाही खायन, एकदम जिभिया हमार लपा लप लपा लप करत है खाए करती मछरी। ए बड़की जिज्जी! यन्हने काव आई गई दोनों दलिद्दरिनिये? काव है हमरे पास जवन दियब यन्हे लोग का? चाटे का आई गई, कुछ मांगी है, आई गई है। यन्हे सबका तो और घट घटी परा रहत है। यन्हन का नाई कहती कि लाओ बड़की जिज्जी का मछरी गोस बनाए के खवाए दी, पावे तो हमरे खाए लिए। ए बड़की जिज्जी, एक ठो बात बताई, अब्बे खुश होई जाबो। तोहरे मनपसंद वाली बात है, ऐसन खबर लेके आए हैं ना हमरे सब। कवन बात ललकी दखिनहिया? सुने खातिर एकदम जियरा बेचैन हुअत बाटे। बड़की जिज्जी, जवन अपने गौवा के पच्छू तालाबवा नाही बाटे, वही में जवन जवन बड़ी बड़ी मछरी बुलुक्का मारत ही, ऐसे ऊपरे ऊपरे मछरी पौड़त ही बड़ी बड़ी, और एकदम सुनसान बाटे देखा गया है, बड़ा मछरी, बड़ा मछरी। हे जिज्जी, ना हुए तो चलो तीनों जनी मारी लावा जाए, एक एक 2-2 किलो, केउ है नाही, चलो मौका पर चौका मार दिया जाए बड़की जिज्जी, तब बनाए बनाए खावा जाए। हाँ, बड़की जिज्जी, अगर खाए का मन है तो चलो मारी लावा जाए, केउ ना जान पाई बड़की जिज्जी, देखे लाली से लागत बाटे, ऐसे मछरिये कुल उपरान ही, ढूंढे का नाई परी, हथवा से लपक लपक निकाल लिया जाई वैसे। अरे मोरे बप्पा रे बप्पा, यह हम बतुआत रहन, जैसे भगवान हमार बतिया सुनत रहे, हमार मुराद पूरा कइ दीन। यह कहत रहन कि दाल भात खात खात जीव कचाई गए है, जो बनवारी मछरी ले अउते तो खाए में मजा आए जात, मजा। और भगवान के मन तोहन दोनों मिली ऐसे आए के पहुँचियो। चलो जल्दी चलो, देर ना करो, चलो जल्दी। हाँ जिज्जी, चलो चलो। हाँ दखिनहिया, चल चला जाए। आज हम बहुत मछरी मारब, बहुत मछरी मारब, कम से कम 10-15 दिन खाए भए का मछरी मार के धई लियब। चल दखिनहिया ललकी, हम्मे लेके चल ताले पर। अरे दखिनहिया, चल जल्दी जल्दी, कि यही दहिया में दहिया लड़इबे, नाहीं तो सब आई जइहें तो मछरी ना मारे देहैं। जल्दी पहुँचा जाए और मार वार के घरे चला आवा जाए। चलो ललका जिज्जी, चलो जल्दी जल्दी चलो। हे बड़की जिज्जी, देखो कितना बड़ी बड़ी मछरी उपरान ही, एक एक ठो 2-2 किलो का है बड़की जिज्जी। एकर बड़ा बड़ा पीस बनी और खाए में लाजवाब होई, लाजवाब। हाँ रे दखिनहिया, पनियो बरसे लाग, ऊपर से मछरियो गिरत ही, केउ अइबो न करी रे, चाहे जितना चोरावा जाए। दखिनहिया, तै तो सही कहत रही। अरे हमार बप्पा, कितनी बड़ी बड़ी मछरी, हाय दादा, देखे लालिच लागत बाय, मुँह में पानी आवत बाय। यही के नाते तो बड़की जिज्जी तुहे बतावा गए कि बड़की जिज्जियो का लई लिया जाए साथे में, मनहू के मुँह चुटुर चुटुर करा करत है। बहुत बढ़िया काम किहु है ललका दखिनहा। अब चलो जल्दी से मार लिया जाए केहू के आवे से पहिले। हे बड़की जिज्जी, तो पहिले के हली तालाबवा मा मछरिया मारे? आय, जे ज्यादा धाकड़ हुए मछरी मारे मा, तेई जाए पहिले। अब हम यह रखाइब, ताकि केउ आए जाए तो संध्या मा निकल लिया जाए, जानियो? और जे धाकड़ हुओ ते पहिले हलौ। धाकड़ तो अम्मा हमही हन, काहे का कि बचपनवे से 5 साल का रहन, तब्बे से हम मछरी मारत चली आए हन। अरे हम्मे जाए दियो पहिले, हम ठन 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 मछरी मारी के तनी घड़ी मा बहिरे आई जाब। हमही का जाए दियो ललका दखिनहा, तोहरे सब यही बहिरे रखाओ, जैसे केउ आई तैसे चिल्लायो जुअर से। हे बड़की जिज्जी, तब दियर ना करो, हलो तालाबवा मा जल्दी से जाओ। यह पकड़न रे ललकी दखिनहिया, सबसे बड़की मछरिया। आहा, सबसे बड़की मछरिया हम पकड़ लिहन। हे बड़की जिज्जी, बहाओ जल्दी से वका, अब दूसर मछरी पकड़ो। हाँ दखिनहिया, बहाइत है हम जल्दी से। ले, लक ले, लक ले। बहाओ बड़की जिज्जी, हम लक्कित है, बहाओ। जय बजरंग बली, तोड़ दे दुश्मन की नली। अरे बप्पा रे बप्पा, ई का होई गा? हम गिर परेन तालाबवा में। अरे हमार ललकी दखिनहिया, अब्बे हम डूबि जाब, अब्बे हम डूबि जाब। अरे हमार बनवारी, हम्मे कुल मछरिए काटे लागई हो ददई, खुनवाए डारी। अरे हमार मैया रे मैया, हमार तो ददई तोनिया वनिया मसुइया कुल चबाए डारत ही दादा। रे दखिनहिया भतार काटी, कहाँ ले आइस कटही मछरियन मा? अरे बाप रे बाप, हमरे ऊपरा चढ़ि के कुल मछरिए हम्मे डुबाए डारत ही दादा। हे ललका जिज्जी, ई का हो? बड़की जिज्जी तो कहत रही कि हम धाकड़ हई मछरी मारे मा, और ई तो मछरिए धाकड़ निकरि गई, यही बड़की जिज्जी के मसुइया चबाए डारत ही। हाँ रे दखिनहिया, बड़की जिज्जी का ज्यादा चर्बी देख के ना कुल मछरिए हमला बोल दिहिन, हमला बड़की जिज्जी के ऊपरा। चर्बिया कुल नोचे डारत ही बड़की जिज्जी के। बड़की जिज्जी खूब चर्बियाए गए रही, यही नाते कुल मछरिए टूट पड़ी बड़की जिज्जी के ऊपरा। अरे दखिनहिया, अरे हमार मैया, कुल मछरिए खाए डारत ही हम्मे। हम खाबे रहन दादा मछरियन कहिया, कुल हमही का खाए डारत ही दादा। अरे बाप रे बाप, बचाओ रे ललकी दखिनहिया। अरे भतार काटिन, कहाँ ले आए रही रे हम्मे? अरे कहाँ हयू, बोलतिउ नाई रे भतारा काटिन? गुहार लगाओ, गुहार लगाओ, कल्लू के और बनवारी कहियन सब का बलाओ, हम्मे बचावे। अरे बड़की जिज्जी, जब हम पूछे रहन कि धाकड़ है, मछरिया मार लियबो, तो कहियो हम धाकड़ हन, कुछ पूछियो ना जाँचियो, झट से कूद पड़ियो। अब मछरिए तोहरे ऊपरा टूट पड़ी। अगर हम कूदी होतेन ना, तो ई कुल ना भय होत, जानियो। अब ले केतनो मछरी मारि के ले आए होतेन, अब ये मछरियन से कटुआवत ही आपन तुअन। अरे भतार काटो, तू गलती गिनावत हो। एक तो कटही मछरी के बीच में हम्मे ले आयु, अब गलती गिनावत हो हम्मे। जल्दी से बचाओ, अरे हमार बप्पा कुल दहिया भर चाल डारिन। अब कब्बो नाई खाब, नाई खाब मछरी, जिंदगी में नाही खाब। अब हम मछरियन का हाथ न लगाइब, ताकब न दादा एक बार, हम बच जाई दादा। बस हे मछरी, हम्मे छोड़ दियो, छोड़ दियो, कुछ न करो हम्मे, हम्मे छोड़ दियो, आज बख्श दियो दादा। हे बड़की जिज्जी, जाई सबका बड़े जने का बलाए लाई तो बच जाबो। अरे जा रे जा, जा जल्दी बलाओ, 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 हम खाली बच जाई दादा। जा रे जा, भले बेइज्जती होइ जाई कि मछरी चोरावत रही, लेकिन जा, जा, जा जल्दी। जाओ ललका जिज्जी, जाओ, हम बड़की जिज्जी का देखित है, तब तक तू जाओ बलाए लाओ गाँव वालेन का। ठीक है, हम बड़की जिज्जी का तोहरे सहारा छोड़ के जाइत है, कुछ हुए का नाही चाही, जाइत है बड़े जने का बलाए के लाइत है। रुकी जा मोटकी, हम आइ गएन है, चिंता न किहे, चिंता न किहे। अब्बे इन्हें लोग का लठिया लठिया के भगाइत है, तुहन हम खाए न दियब, बहुत खवाए पियाए के तभी तुहन बनायन रहा। लियो मछरी लोग, छोड़ो, छोड़ो हमें मोटकी हथिया कहिया, छोड़ो, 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 लियो। अरे हमार बनवारी, कहाँ आज तू आइ गए रहो दादा, नाई आज ये मछरिया हम्मे खाइ लेती रे बपई। और तू आइ गए हो तो बचाए लियो, अब कब्बो मछरी न मारब हम दादा। और भैया बहिनी तोहरा सब मछरी मारे जायो ना दादा, नाई इहै गति हुई जवन हमार भय बाटे। भैया बहिनी लोग, अगर वीडियो पसंद आए हुई तो चैनल पर नया हो तो चैनल का तुरंत सब्सक्राइब कर दिहो, वीडियो का एक लाइक और कमेंट जरूर कर दिहो।